हेलीकॉप्टर, हेलीकॉप्टर, हेलीकॉप्टर पर विदा होब। ऐसे कह दो मर्दा से, दहिजर पुतवा बोलावे हेलीकॉप्टर। हम नाई जाब कारे सारे से, हम उड़ि के जाब, उड़ि के। अरे हाय रे दहिजरा का पुतवा, अरे अइसन दुलहवा माई से दूरा कराई, अरे दादा रे। बोलत रहो, अब हमें सुधारे करती खड़ा हो नहीं, बड़ा सुधारे वाला बना हो। हम विदा नाई होब, का जान लिहो। हो देखो, अब का होई हो आजी? या हमारा अम्मा। ई ही हो। अरे हाय रे दहिजरा का पुतवा। अरे अइसन दुलहवा माई से दूरा कराई, अरे दादा रे। अरे हाय रे वीडियो देखावा रे, काहे काहे कोइली के विदैया कराओ। ना रो हमार बच्चा, ना रो हमार बहिनी, ना रो। अरे हमार दीदी, हमारो ख्यालवा राख्यो रे दीदी, साहिबालवा से हमारो करायो बियाहवा रे दीदी। अरे हाय रे हमार भतीजिया, विदा होई के जाति बा, घरा सून होई जाई रे दादा। आहा हा। अरे ये रे हमार नतिनिया, घरा सून होई जाई रे नतिनिया। अरे ये रे हमारे कुल परिवार वे। आहा हा। अरे ये रे हमार गैया भैंसिया रे दादा, बहुत याद आई बे। मारा दादा, ई जरक पूत बगालिए खड़ा है, एक्को बूना सुइया न गिरे रे दादा। मर्दा दहिजर पूत एक्को टोक नाई रोवत रे दादा। अरे तो हम काहे रोई, तू विदा होत हो अपने माई दादा गाँव गढ़ी परिवार के छोड़ के जात हो, तू रो। हो देखो, ये दुल्हवे के रोवई है। नाकिया का झूलनी भुलायो नावनी काकी हो। अरे नतिनिया, नकिया का झुलनिया कहाँ भुलाई गए? नाउन काकी है नाई, बच्चा कान का आई। अरे ताखवा में झूलनी भुलायो नाउन काकी हो। आहा हा। वही तखवा में धई दे रहा नकिया का झुलनिया, देखियो कौनो। हाँ, नाउन काकी वही रही, वही समनवा धरे मेरे दादा। तो का रोए रोए बतावत हो कि नकिया का झुलनी भुलायो नाउन काकी हो, कहाँ धई दे हो नाकी का झुलनी? ऐसे जेवर गहना चाहे जहाँ धई दे चाही। अरे दुल्हवा दहिजरा पूत ना बोल, हमरे बगलिया खड़ा है ना, जान पर था हम मर जाबे पूरे परिवार का छोड़ के जाता ही रहता था। करजवा उलरा था ये पपाई, या अम्मा, या बुआ, या कोइली का बहिनिया मुइली, या आजी, अरे कह दे दहिजरा पूत मर्दा हमार चुप रहा। चुप रहो भैया, चुप रहो, तू ना बोलो, नतिनिया हमार रुआवती बा। बहिनी, मौकवा में झुलनी भुलाई गए तो धई लेबा, तहार बादी में चला जाई। हम तो चली जात बाटी रे दादा, कि खेतवा में गहुआ धनवा काटी। अब किया रोज गोबरा पाथी रे अम्मा, तोहरी बिटियावा गौने जाती रे अम्मा। अरे दादा, दहिजरा पुतवा लइका मर्दा हमारा मजा आता रे। गोड़ लागो पपाई। गोड़ लागो हो, गोड़ लागो। कोइली विदा होती। अरे हमार दीदी। अरे बहिनी, तनी ठेकाने के रोई हो, मेरा ना रो के गाँव गढ़ी में गोहार लगा दो एकदम। अरे चुप रहो, भतरा काटी बोवा तो ना तो कहे रहे हो रे कि रोइबू नाई तो नाक कट जाई, तो ही ना तो रोई था। देख ले गौवा जवरवा कि हाँ कोइला विदा होती तो रोवत थी, और इस ना लगा। तो काहे गरियावत हो अपने नैहरवा के मनइयन का घरा भरे? चुप रहा भगवती गाड़ू, तू बहुत खतरनाक निकले हो। बियाहवा से पहले तो बहुत सोझे सोझे बोलत रहे हो, अब हमें सुधारे करती खड़ा हो नहीं, बड़ा सुधारे वाला बना हो। हम विदा नाई होब, का जान लिहो। हो देखो, अब का होई हो आजी, हे बुढ़िया माई, हे हमार साली मुइली, ये तो कहत ही हम विदा नाई होबै। अरे ऊ काहे बच्चा? अरे हमार बुढ़िया आजी जानत है, इतना बढ़िया से रोवत रहन, ई दहिजरा पुतवा मर्दा हमार रिस लगवा दे हमरे। अब ऐसे कह दो हेलीकॉप्टर मंगावे तब हम विदा हुआ। हो देखो, अब सुनो। के पहर, के पहर, के पहर विदा होबू दीदी, तनिक फिन से बोलो। हेलीकॉप्टर, हेलीकॉप्टर, हेलीकॉप्टर पर विदा हुआ। ऐसे कह दो मर्दा से दहिजरा पुतवा बोलावे हेलीकॉप्टर। हम नाई जाब कारे सारे से, हम उड़ि के जाब, उड़ि के। अरे चली चलो, चली चलो, करवई से चली चलो, क्यों अबहीं हेलीकॉप्टर से नाई विदा भई? हम विदा होब तो हेलीकॉप्टरवे से विदा होब, नाई तो नाई जाब, जाओ। हे बाऊ, हमार बिटियावा कहती बा नाई जाब, अब का होई? भैया कौनो जुगाड़ लगाओ, बोलाए दो बाऊ हेलीकॉप्टरवे ई। हाँ जीजा, सही मा, हमार दीदी उड़ के जइहैं तो पूरे जवरवा मा नाव होई कि हेलीकॉप्टर से विदा भय रही। तनी चुप रहो तोहरे लोग तो। हो देखो, जान परत है हेलीकॉप्टर मंगाए दो, दाल भात होए। बड़े बड़े नेता मंत्री के तो नाई विदा होती हाली। लेकिन तो मर्दा दहिजरा पुतवा, हम विदा होब, हम। अम्मा रे, जो तो ई मर्दा दहिजरा पुतवा हमार हेलीकॉप्टर नाई मंगाइस, तो कसम खाई के कही तो कोइली, नाई जाई, नाई जाई, नाई जाई। अब का होई बाऊ, हमरे कोइली बिटियावा बड़ी जिद्दी बा, जवन ठान लेथी उहे करथी। तब का है, जब लड़किया देखे आए रहन, हमरे लोग देखैयावा होत रहा तो कहे रहे बड़ी सुशील सुंदर संस्कारी बिटिया बा, पूरा बात मानी। ए अम्मा, लागत है हमरे मर्दा के कौनो दूसरे से सेटिंग है रिया, तब्बे हमार बात नाई मानत है। हाय रे बाप, जौन कहू तौन कहू, हम कौनो दूसरे मेहरारू पर बुरी नजर नाई राखित। रहो, हम यही लागे हेलीकॉप्टर मंगाइत, हमरे जवार मा एक जने कहे बियाहे में बान्हा लाए। देखे अम्मा, ऐसन बात कह दिहन कि मर्दा दहिजरा पुतवा जुरते हेलीकॉप्टर मंगावे तैयार होइगा। केतना में मिली हेलीकॉप्टरवा जीजा? 50,000 मा एक दिन के लिए बान्हा लाए। हे, तब तो बहुत बढ़िया है, हम तो जानी 1 लाख मा बान्ही। बनाई दो रजऊ, बनाई दो करजऊ। अच्छा रुको, लगाई थे फोन। हमरे दोस्त के बड़े भाई का हुआ हेलीकॉप्टरवा, बम्बई मा वनही के कंपनी मा हम काम करत रहन, हमरे ईमानदारी से बड़ा खुश रहत रहे, जुरते आई हैं। तब का ही रे दहिजरा का पूत हमारा दुल्हवा, भगवती गाड़ा, इतना रोवाए हम। पहले मैं बताई दिए होते ई कुल बतिया कि हेलीकॉप्टरवा मिनट भर मा बन जाई, तो इतना ना रोए होइत। हे बाऊ, तोहरे बात से तो ऐसन लागत है कि तू हमें तनिको मुहाबे नाई करबू। हम तो तुहें इतना मुहाइत है कि तुहें करती हेलीकॉप्टर बनावे के तैयार होइ गएन। तोहरे पूरे परिवार का देखी थे को टोक तुहें क्यों बोलत नाई है। अरे दहिजरा के पूत मर्दा हमार, काऊ बोलिया हमार परिवार में हम, जब जानत है अनपढ़ ही गंवार ही। सुपवा बोले तो बोले, चलनियो बोले, जौने 72 छेद, जब घरा भर ऐसा है तो का हम बोली है। काहे जीजा, तुहू तो नाई पढ़े लिखे हो। रहे दे रे मुइली, तना बोल अपने जीजवा से, हम जाबे नहीं करब। नहीं, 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 तुहे चला, हम तोहरे बिना नाई रह पाइबा। इतना तुहे हम मुहाइला, कहो तो करेजवा चीर के दिखाई दी। अरे हमारा रजऊ करजऊ, तू हमें इतना मुहात हौ, नाई जानत रहन। तू देर ना करो, बोलाओ हेलीकॉप्टर में, भाग चला जा जल्दी। लियो ले, रोई भई कोइला दाई। मंगाओ भैया, मंगाओ जल्दी, देर ना कराओ, टाइमिया बीता जात है। देखा, ये हमरे महतरिया का बड़ा जल्दी है भेजे में। अरे नहीं हमार बहिनी, ऐसा ना कहो बच्चा, करेजवा फाटी जात है। बहुत करेजवा ऐसा अपने आप का संभाल के भेजी था हमार बच्चा तुम्हें। अरे हाय रे हमारा अम्मा। हम बहुत दुखी है रे अम्मा। जल्दी बिदा करा रे मर्दा। नहीं मर जाऊँ रे। बस, बस, लगाई थे फोन, लगाई थे, हेलीकॉप्टर मिनट भर में आई। हेलीकॉप्टर आवे में कहाँ देर लागत है, और मिनट भर में तुहें ससुरियो पहुँचाई। अरे हमार सैया, हे बलमा हमार हेलीकॉप्टर मंगायो रे, हे हेलीकॉप्टर मंगायो रे। ये बुढ़िया माई, कह दियो अपने नातिन से कि वह घूंघट काढ़ ली हैं। हम इनके कहे पर हेलीकॉप्टर मंगाएन हैं और इनहू हमरे कहे पर हमरे गाँव में घूंघट काढ़ के उतरी हैं। हम बाऊ घूंघट घूंघट काढ़ के नाई उतरब पुराने जमाना घट। जैसे यह घूंघट ऊपर आए है, इतना सुंदर हमार मुँह देखात है, ऐसे वहू घूंघट ऊपर आए के उतरब। पुरनके जमानवा घट नाई हम करे है। ओ देखो हो सुखे, अरे जान परत है विश्व सुंदरी उतरी है ये, घूंघट नाई कढ़ी है। कोयली का अपने सुंदरता बड़ा गुमान है मर्दे, ऐसन दुलहिन कहूँ नाई देखा गए। तो अब देखो ना दहिजर पूत लोग। कोई ना हो, है, तू हमरे बड़के पप्पा लोग का इज्जत करे चाहिए। हमरे लोग बड़ा बाप होई। तो कहाँ बेइज्जत करी था? जब उन्हन दहिजर पुतवे से बोले लागत हैं तो का करी? हाँ तो चुपाई मारी के वहाँ घूंघट काढ़ के उतरियो, जान परी दुलहिन आई गए। जानियो, एक्का लागे सबका मुँह देखाई देबू तो महत्व कम होई जाई। ओतना बैलू नाई रही, सभे तुहे देख ली पहिलवे तो मुँह देखउवो ओतना नाई तू पैबू। पूरा गाँव जब वैसे देख ली, जानियो, और जब घुघुटवा मा रहबू तो पूरा गाँव सोचिहैं, हे चलो देखा जा कैसन ही कैसन नाई। ए हाँ हो, सही कह्या। तब दहिजरा का पूत मर्दा हमार पे पहिले काहे नाई बतिया बताए पाए रहे? हाँ बहिनी कोइला, घुघुट काढ़ लिहो बच्चा, बात माने के चाही सबके। घुघुट काढ़ लिहो, रोज रोज नाई तुहे दुलहिन बने खाए, का रोज बने खाए। काढ़ लिहे दीदी, काढ़ लिहे जा, हमहू बियाह के जाब तो घुघुट काढ़ब। सही सभा कहत है नहीं हो, काढ़ लिहे घुघुटवा, कहाँ रोज दुलहिन बने खाए नहीं, दुलहिन बने के शौको अच्छे पूरा होए के चाही ना। तब और का, वह तो कही था। पहिले घूंघट उठैला ना, हसीना कुछ लेके आइला ना, हे सैया मारा बलमा ही चकोरा बलमा, मोहे हेलीकॉप्टर पे घुमैला ना। गजब जोड़ी लाग रे सुखवा। गाँव मा बहार आइ जाई अपने। अरे मर्दे, रोइस गाइस नाई ऐसन दुलहिन बाय। नाही मर्दे, अरे हम घर ही रहन। अरे वो सरऊ बहरवा खड़ा रहन, जोर जोर चिल्लाए दुलहिनिया, "गोहार लागो, गोहार लागो गौवा वाले।" अरे हम तो कहेन ऐसन दुलहिन कहूँ नाई देखेन कि ई मेर रोवे, बहुत रोइस मर्दे दुलहिनिया, ऐसन बात नाई है। अच्छा। हाँ। चला, चला, ये भैया दुल्हा राम बैठाओ बाबू, देर ना करो। हाँ, अब बैठाओ, आखिर विदा होई ही खाए। चलो जीजा, ना देर करो, लई जाओ हमरे दीदी का। अरे हमारा जी, अरे हमारे बुआ, अरे हमारे मुइली बहिनिया, दहिजरा पुतवे, हमरे दुल्हवा के दउआ के दी मिला, हम कब से ताकत है, बड़के बप्पा लागा। अरे दादा, करेजा फाटत है, कैसे बैठी हेलीकॉप्टर पे, सबका छोड़ के कैसे जाई रे? हे भाग चली मर्दे, दुलहिनिया कहती बा दहिजरक पुतवे हमरे दुल्हवा के गौवा का दुई मिला कब से ताकत है। निकर चलो यहाँ से। हाँ बाबू, भाग चलो, लागत है कि रोवे मा तनिक भर बाधा परी था हमरे लोग। चलो अपने अपने बुलोरो बैठो, निकरो। 4 या 5 बजे के लगभग इसका अगला पार्ट आज ही आएगा। अरे बाबू, भाग ली यहाँ से, देखा तो कौन मेर दुलहिन बा, हमरे लोग का नेउती डारत ही। अरे हमारा जी, अरे हमारा बुआ, अरे हमारा मुइली, अरे हमारे गाँव के मनैया। हद है भैया, ऐसन रवाई नाई देखे रहन। बैठ ले, बैठ ले बहिनी, अब ना रोइया बहिनी। अम्मा के बोलाओ, हमारे अम्मा के बोलाओ। एक दाई और भेटिया कैली रे दादा। नहीं हमार बच्चा, अम्मा नाई आई है। अम्मा का अंगना मा बैठ के लोटा के पानी मा हाथ धरे का रहा था, इहो रसम हुआ। हमार पुतवा बैठ लियो, जाओ। मुइली, मुइली रे, फोनवा लगाई जैसा पहुँचाब। अरे हमार दीदी, जुरता लगाई बा, जुरता लगाई बा। अरे मर्दा दहिजरा पुतवा, करेजवा हमार निकरा था रुआ रुआ। जल्दी बैठा मम्मा, मर जाता मुंह कब जल्दी दहिजरा पुतवा। देखो कस खड़ा होइके तमाशा देखा था, कितना रोई बे। बैठा जल्दी चल, जितना यहाँ रहा उतना रोई बा। सुनत है कि नहीं? सुनत है कि नहीं मर्दा? ले चल जल्दी, ले चल जल्दी। जितना ही रहा उतना रही बा। हे हेलीकॉप्टर वाले, फाटक खोलो, हमरे मेहरारू का रुआ रुआ जान निकरा था, जल्दी खोलो।